चलो बहिनी, नैहरे से कब से अगोरत रहन कि आवे, आवे तो अचार डारी। परसलिया बहिनी इतना अचार बनाए रहन, लेकिन हमार मझिलकी देवरनिया जन दलिद्दर हिया, सारा ढोए ढो के खाए डारिस, एक ना बचा कि आँखी में लगाए ली जो बचा हो तनिको। असो तो जाना ठीक बा, अलगे कइ के किनारे कइ दिया, अब बनाए धइ दिया, यानी साल भर खाब। परसलिया हमरे नैहरे से आम आवत है, असो आइल, अब जाए था अचार बनाए धइ दिया। छोटकी कहाँ गई? कटवा ले त मामा, एक जल्दी से होइ जात। काटत काटत त हमार हाथ कट जाई, पिराहू लागी हथवा। ला बलाई छोटकी के, जौने आवे आमा कटवाई लिए। ए छोटकी, छोटकी रे, कहाँ मर गई रे छोटकी? का हो जीजी, का गोहरावत हो? तनी से बैठे उठे नाई देतू, जब देखा तब गोहराइबे करेलू तू। दिना भर एहरे वहरे तू बैठी रहै छियो। अगर कौनो काम करे के होत है, तू चार दे बोलाए तो कहूँ जाए सुने छियो। कहाँ रहियो? कब से हेरी था तुहैं? वही बैठी रहन जिज्जी के लगा। अच्छा, तो ओकरे लगे तू गए रहियो? जब ओका बाँट के हम किनारे कइ दिहा, तो का करे ओकरे लगा जाली तू? हमरे ओरिया बाटी कि ओकरे ओरिया बाटी तू? ओकरे ओर हम जात देखी ना तुहैं, ई बता देत है। आई देख, हमरे नैहरे से आम आया है, सारा आम काट डारो, अचार डारे खा। कब्बो हम्मे तो इतना प्यार से नाई कहे होबू दीदी, अन्हे माई के दीदी कहाथिन, जीजी कहाथिन इतना प्यार से। हमरे घाव पे नमक छिड़के लियो, भतार गाड़ो दीदी बनी हिन। अरे तो जीजी गुस्सा ना, अब्बा कह रही थी तुम्हारी जीजी प्यार से। अच्छा ठीक है, ठीक है, चापलूसी ज्यादा ना कर, सारा आम काट डारे है, अचार बनावे खा। अक्को आम यहाँ से बाहर हुआ ना, बता देत है, खास करके वो दलिद्रिनिया के इहो भर ना, एक्को आम हमार। ठीक बा जीजी। अरे राम हो राम, इतना कुल से आम हम अकेले कैसे काटब दादा? काटत काटत तो हमार हथवा लत हो जाई। अरे छोटका, ये का करत छियो? अरे जीजी तू आई गई, आओ बैठो, आओ। ये देखो, हमार बड़की जीजी जौन है ना, ड्यूटी लगाए गए है, इतना कुल आम काटे खा। बताओ ले हाल, कैसे इतना कुल से आम हम काटी जीजी? हाँ हो छोटका, बड़ा आम है। का करिए मोटका इतना कुल आम? अचार डरिहैं जीजी, इनमें से चार आम हमें दे देतू, तो मुरब्बा हम बनाए ढारित, और बनाए तो तू खवाइत। ला छोटका दे दे हमके चार ठो अमवा। दे तो देबे करे जीजी, लेकिन कहूँ मोटकी जान जाए तो हमरे चेरक बवाल ना दी। कहूँ तू बताई दियो तो। ई कैसन बात करत है छोटकी? जब मोटका जानिए तब तो। इतना कुल से आम बा, कहूँ गिने थोड़ा आई है। ला इनके पाँच छह ठो आम दे के। हम नाई बताएब, लेकिन तू न बताए मोटकी से। ठीक बा जीजी। हले ले लियो, हम नाई बताइब। अच्छा छोटको, हम चली था, नहीं मोटको आ जाइए ना, तोहरे जीव के बवाल हो जाई। ठीक बा जीजी, चलो। चलिए, अब इतना आम पाई गए, जीव आनंद हो गया हमार, खुश हो गए एकदम से। का रे छोटकी, अब इन आमवा नहीं काटी भे? इतना देर से तो आम लेके बैठी है, हम तो सोचते हैं ते काट पीट के किनारे कर दिए होबे अमवा। हे जीजी, ये अमवा हमसे नहीं काटा था, बहुत ज्यादा जली आई गया है। एक काम करो, जाओ केहू दुकानी पर से सरौता मांग लाओ, वही सरौतवा लेके फटाफट फटाफट काट लिहा जाई। हंसिया से आम नहीं कटी। अच्छा ठीक है, जा डेउढ़ी हम धया है माँ, आ सजवत ना तोरे बड़े जैसन जनिस कही के मंगवा ले सरौतवा। ले जा धया, ले जा, आ जा घर में मारे कुल से कपड़ा लत्ता धरा है, ओका कुल चौपट धारो। सारा काम काज अभी घर में की बाकी है, कुल काम कई धारो। का रे छोटकी, अमवा कैसन कम लागत है? और अमवा का होई रे छोटकी? का जीजी, तू कहे का चाहत हू? ई कच्चा अमवा हम खाई ली है? अरे पाक हो तो भला कहबे कर तू, कच्चा आम क्यों खाई ली भला? हैं? कम आम नाई बाटे, ओतनही है अमवा, तोहरे देखे में ऐसा लागत है। अच्छा ले जा, तुमसे तो बात बोलब दुश्वार होई गया है। तनिक घरी बात पकड़े लियो, ले जा धई के आओ तू। तब तू ऐसे बतिये बोले लो तो क्या हो का करे? ऐसे बोले चाहे कहूँ हमेशा जब देखो तब ये मेरे बोले लियो। कहा तू अमवा कम लागत है, कम लागत है, हाँ? जैसे लागत है केहू के हम दे दिया ना अमवा। दे दिए हो वही पतरकी के, तोहर कोनो भरोसा बाटे? का कहा तू जिज्जी का? काहे मुनमुनात हियो? नीक से कहो जने सुनाए हमहू के। हम का मुनमुनात, ले जा धई के आओ, जाओ। बाप रे बाप, मोटकी तो पकड़ ली है रही हमें। चलो दादा बची गन, नहीं तो बाज जाइत बढ़ियन से। जो कहूँ जान जातन कि मझिलकी जिज्जी दिहा ना, तो हमरे चेरक लपटिया जाती मोटकनी, भैंसिया धोसड़ावा। ये करो मझिलकी के बहुत पटत है, बहुत पटत है। हमें तो लागत है कि सामने से पकड़ाई दी सोई मझिलकी के, लेकिन ये अपने जबानी कबूली नहीं पतर सुटकहिया, दखिनहिया। हम ही वही कुछ ना कुछ करे के पड़ी। जब तो हमारे यहाँ में रह गई वही पतरका, तो उन्हों का आज हम करनी बनाई, बढ़िया से करनी बनाई, उनके धोए धाए देब उन्हें जितना होई उनके। भतार गाड़ो, जब हमसे अलगौजी होई है, तो हमरे चिजिया से काहे नहीं अलगौजी होई है? काहे हक दावा करे हमरे चिजिया पे? भतार गाड़ो, जुल्फा हियो। छोटकी हमरे बहुत बउरही, बहुत बैल बुद्धि ही। जौने फुसला लियो ओसे, तौने उ दई दिए थी उठाई के। वैसे भी मोटकी तो अब कुछ दिए ही नहीं हमें। अब यह छोटकी के अपनी ओर रखे का फुसलाए फुसलाए, खूब दिए ही छोटकी उठाए उठाए हमें। जौने मांगब तौने दिए ही छोटकी हमार। चलो बहिनी, इतना आम आई है, अब बनाइब एकर अचार और आराम से कुछ दिन खाब अपन। दाल भात अचार खूब बढ़िया के चटकारे। यह देखो जुल्फाइयो भतार काटो के, हमारे आम लेके जातन काटे जुल्फाइयो। अब तो हमरे पूरा अंदाजा होई गया कि छोटकी फटकी दी से आम ये का। हमरे नैहरे खातिर एकदम से अमवा बा। रुक जा तो ई गोरहर को पूछी था। हे, अरे बाप रे बाप, मोटकी कहाँ से आई फाट परे से? कहूँ अम्मा देख ली तो बवाल कइ गई। हथिनिया सुंघत सुंघत चली आइस। का होए? बिना हमरे ओरिया आए तोहर जियरा नाहीं मानत? आय? तू तो कहत रहे हमरे दुआर पे कदम नाहीं रखबे। अब का करे हमरे घर चली आई हो? पहिले ई बताओ, ये अमवा केसे पूछ के लेके आई हो? चट्टिनिया, चोरा लाई हमरे नैहरे गया है। कही तो है जीजी है, तनी जबनिया अपन संभार के निकालो। नहीं तो भुला जाओ कि तू हमार जेठान हो। वैसे भी हम तुमसे अलगे होई गए हन, जाने? अब के कहा था कि ई तोहरे नैहरे के आम हुए? हम बाजारे से खरीद के लाए हन। बाजारे तो ई आम नाई नजर आवत है, एकदम से हमरे नैहरवा खातिर अमवा है। ई आम हमरे नैहरे में खुए। ई बताओ, खाली तोहरे नैहरे में आम हुआ था दुनिया भर में, और कहूँ आम नाई हुआ था? अब हम कोनो चिन्ह लगाई मोटको, हमरे मोहारे से चली जाओ, नहीं ठीक खाई नहीं, बता देत खौला रहू, भागी जाओ हमरे घर से। जाओ ना ही हो नजर टोना लगावे हमरे आमे में। हाँ तो तोर दुआरा ठाकुर दुआरा नहीं रे भतार गाड़ी, हमार सामान हेरा ढा, तू आयरन परखे हेरे खोजे। अबहिन जांचे के बाकी बा, अबहिन जन छोटकी फटकी ही ओसे पूछी बलाई के तो कि वो केसे पूछ के हमारे आम दिहिसी। भतार गाड़ी गोरहर की, वैसे भी तोरे दुनो में ज्यादा पटरी बैठला। तोका जीजी कहा थी, जीजी, जीजी गए हैं फुसला के लेके आए हैं। और भतार काटी हमें आम दिहिस, पुछवा, पुछवा जो कहूँ ठहर गया कि तोहारे आम नाई हो, तू है ना, हमें नाई दिहिस तोहारे आम। तो ठीक खाई ना, एक जानी भी हम अटकनो। हाँ, तो रही जा, पुछवाई था। पहले ओका बलाई तो, तब तो पुछवाई। ये छोटकी, छोटकी रे, तनी हन्ने आओ तो। का जिज्जी, का बहरावे थियू? तू तो कहलू उनके ओरिया ना जाए, और तू खुद ही आई हो। हम गोहरा लियो, का बात बाटे आखिर में? सही बता छोटकी, हमारा अमवा एकरे ओरियन कैसे आ? तही तो दियो बे आखिर में अमवा का? हम का करे आम आम के हो दियो? हम नहीं दिया है ना आम आम हम। जानी जिज्जी, झूठा फुरा हमें ना लगाओ कि हम आम दिया केहू के। ते नहीं दिए? तब ई गोरहर की कहाँ से आम पाई गई? जब कहे था कि बाजार से खरीद के लाई था, तो काहे नहीं मानतू तू हमार बतिया? बाजारिया से लाए हम खरीद के। चलो कौनो बात नहीं है। चलो ठीक है, जब बाजार से लाए तब खाओ, लेकिन भतार काटी जौन हमारे आम खाई, काहे गरियावत हो? जे हमारे आम खाई ते का गरियाई था? तू थोड़ा ना गरियाई था। एकरे बाबा सिर होई, फकंदर होई, ते दौड़ दौड़ खेत में जाई, लेटरिन करी। गरियाओ तू नाई कहूँ, हम तोहरा मुँह लाए हैं, गरियाओ हम तो खरीद के लाए हैं। जौन भतार काटी हमार आम दिए होई, उ भतार काटी निर्बंसी है, हमेशा रही, ओकरे लड़िका ना हुए। हाँ? केका कहा थी? हम तो नाई दिया आम वाम। हाँ तो जे दिए होई तेका कही था, तू काहे चिढ़ा थी हमरे बतिया से? ना तू दिए हो ना वही लिहे हिन, जे दिए होई चल लिहे होई ते चिढ़ी आपन। चलो हटो, आपन काम करी हम। आ तू वही ना रहो, आओ ओकरे चैटिनिया के लगा से। हाँ, हाँ, जीजी, आई गए ना, आई गए ना। आम के चक्कर में चार ठो गरियो सहन, और भतार काटे जौन टूटी शराबी से ऊपर से। चलो दिहिस तो दिहिस, कहूँ हमरे चबदा थोड़ा रही। खाए पी के हम टन्न हो जाब। कहा करे वही मोटको भैंसियो, धसड़ाऊ। देख के जरत ही, जरत ही मोटकनो। जाने रही बाट के किनारे कह दिया, तो ना कुछ खाए के पाई, ना पिए के पाई, भूखे मरी भूखे। ये सोचत रहिन, अरे हम उनसे नीके खाए पी था, भतार काटो से, मोटको दरो से। चली था, पर व्यंजन अपन खाए तर रहा। दाल तो बचा नहीं रहा, थोड़े थार दाल रहा, उही पानी डाल के चली आयन। खइहे अपन छटका छटका। तो अपन झूर झूर दाल नीचे वाला ले आया है। अब खाए खोई जाए किनारे अपन। ई छोटकी हमरे मजबूर कर दी हमें उल्टा सीधा काम करे से। खाते हमारे ही, गावत ही उ भतार काटी मझिलकी जुल्फैया के, जौन गोरहरकी ही। हाँ, जौने कहा तौने भर मुँह जवाब दियत ही, तो जबानी के लगाम नाई है। यह मन कहत है, जैसे मझिलकी के बाँट के किनारे कइ दिया, वैसे ही मझिलकी के बाँट के किनारे कइ दिया। एकदम से हमार जियरा उबियाए दिए, उबियाए। मन तो हमार बहुत करत है, बहुत कुछ करे के, लेकिन दाव नाई पाइत है। जहिया दाव मिल गए, तहिया नु भतार काटो कोई मझिलकी अलंग करब ढकेल के, लाते से मार के करब। खइया हमरे ला, हाथ जुराई उनके लगे, गहन गलछापे, गहन गलछटे। अब जब गलछट लिहा, बतुआए लिहा हँसी खुशी से, तब अइहे भर थरिया लिहे, ठुसिहे अपने ढीढ़ा में। चली पहिले खाए पी के टन्न होए, तब देखा जाए जौन होए तो। हाँ, कौन बात है, कौन चिंता हमें करे का है। जब खाए रहब, मजबूत रहब, तब लड़ू बाजी पाई, झगड़ो कर पाई तब। चली बहिनी, खाए ली दुई कौर, बड़ी जोर से भूख लागा है। आज हमार मोटका जिज्जी बनाए हैं, रची रची के बनाए हैं। देखी चली का बनाए हैं। हमें नाई बनाए हैं, कहेन हम बनाएब। चली देखी का बनाए हैं मोटका जिज्जी। खाए ले, बड़ी तेज से भूख लागा है हमरे। वैसे भी आजकल भीतर हमें नाई बैठे देथिन, अपने ही बैठत हन भीतर। कहूँ नूनवा न ज्यादा डार दी, कहूँ मसलवा न ज्यादा डार दी, कहूँ तेलवा न डार दी। आजकल मोटका बहुत इंक्वायरी करत हिन हमार। इतना सिरजत संभारत हिन, जैसे लागत है खाए वाला सामान में राजा होइ गई है, राजा घौला रहू। इतना बचाए करिया का, चार पाँच टेम होइ गए सुधे खाए नाई हम। अरे यह जुनिया तो कम से कम सुधे खाए होई, खाई ली। अभी मोटकी खाए नाई होई घौला रवा। चली पहिले हम ही परस के खाए किनारे होइ जाई। जा वे मोटका दलिद्रनियो, तोहरे नाते कुछ नाई आटी, कुछ नाई बची। पानी से दाल बनाए हन, और भात, और न तरकारी, न चटनी, न रोटी। अब कैसे हम खाई? आज तीन चार टाइम होइ गया, हम सुधे खाए नाई हैं, ऐसे भूखे हैं, पेट नाई भरत है हमार। अपने तो मोटकी जानवर हइये ही, चाहे जौन खाए पी लेती, ठूस लेती, हुर लेती। जरे जा, हम नाई खाए पी पाबी मेर के। पानी एर में दाल कैसे हम खाई, के हम एर के खाई अब? मुँह में डालो तो जैसे लागत पानी से खाई था, हम तो ना खा पाइब आज ई खाना। चाहे जौन होइ जाए, इतना नीक खाना हमार मझिलकी दीदी बनावत रही कि खइले पे मुँह बाझत रहा। जब से अलगे का होई गइल मझिलके जिज्जी, तब से सुधे खाना पानी मिलते नाई है। ई मोटकी के राज में हम खाए बिना मर जा भूखे। चली था अपने मझिलके जिज्जी से मांग के लाइब दाल और सब्जी और खाब बढ़िया से। उनके हाथ के दाल सब्जी खाए के मने भर जाता हमार मन। आज उन्हीं से मांग के लाइब दाल सब्जी चुप्पे से और खाए लेब। हम मोटका जाने पहिया जाए था लाइब कचौरा में सब्जी दाल खाए ले चुप्पे से और सामने से दे आइब। आज हमार जी बहुते खुश बाटे। यह हमार मन कहत है कि सोहर गाई। का कहत बहिनी बाबू दीदी लोग, का सुना दी का सोहरवा? आपो लोग के मन तो कहते होई सोहरवा सुने के। चलो ठीक है, एक ठे सोहर गाई सुना देते आप लोग के। अंगना से बोलेली ननदिया हो, कंगन हम लेबे हो। अंगना से बोलेली ननदिया, कंगन हम लेबे हो। भौजी तोहरे भइले बेटउआ, कंगन हम लेबे हो। अंगना से बोलेली ननदिया, कंगन हम लेबे हो। भौजी तोहरे भइले बेटउआ, कंगन हम लेबे हो। भीतरा से बोलेली भौजैया सुना हो ससुरजी हो। भीतरा से बोलेली भौजैया सुना हो ससुरजी हो। दई धर आपन बयलवा कंगन हम न देबे हो। हो पापा दई धर आपन बयलवा कंगन हम नहीं देबे हो। भीतरा से बोलेली ननदिया कंगन हम लेबे हो। उहो सोहर गाइत है। अरे वाह मझिलकी जिज्जी, तू तो बहुत बढ़िया खुशखबरी सुनाई। अब तो यही बात तू हमार मुँह मीठा कराओ। मुँह मीठा कराए? मिठाई तो हइये नहीं, तो कहाँ से मुँह मीठा कराई हम तोहार? अब तोहार बड़े जनी अइहैं जाबे परदेस से, तब इकट्ठे तुहाँ खियाई लड्डू पेड़ा मिठाई जौन कहबू तौन। चलो हमार मझिलकी जिज्जी, तोहार लड्डू पेड़ा उधार बाटे। एक काम करो, तू हमें दे दे दाल, हमरे बहुत जोर से भूख लागा है। काहे रे छोटकी, आज बड़की खाना नाई बनाई का? जौन ते हमसे दाल मांगे आए है, का भय? उनके खाना पे लागे आग, ओस खाना कुकुरो बिलार नाई खाई जिज्जी, जौन मेर खाना बनाए हैं ना। रच के धई दिया इन पानी, अस दाल, ढक ढक पानी हवी। अब गील गील भात, हम देख के अघाई गएन उनके खाना। अब खाए तो मार दो गोली। हम खाए ना आज चार पाँच टेम से, भूख के मारे हमार करेजा खुरचत है, इतना पेट पिरात है हमार। ऐसे में मेर के खाना बनाए देती कि मुँह में नहीं परत है। ना हमें बनावे लागल अब कि आए खाना किनारे मन। जैसे लागत है उन्हें कि हम तेलवा मसाला कुल भर देइत है और भाई देइत है उनके। एक नाते अब अपने भीतर बैठे थिन, हमें बनावे ही नहीं देथिन। अपने मेर के खाना अपने हाथ से हम बढ़िया तनी बनावत रही ना तो नहीं बनावे देथिन तेले मसाला के नाते। अरे जिज्जी, पेट भर खाना खात रहे, लेकिन राम दे बताए थे जिज्जी, जब से तू अलगाए गई, 2 महीना हुआ था तू अलगाए, तब से सुतारा अनाज नाई खाए पाई था हम। मोटकी हमें तार गारी दिए थी, शुद्ध से खाना खाए के बदल आए है जिज्जी, मार हर थी हमें भूखे खाए बिना। और जौन नट्टे सुपर काम करावे, ओकर कौनो बतिये नाई। यहाँ जहाँ बैठी रहो, सूती रहो, उठी रहो, बिहार भर रहो, तुरंते काम फुरमावत थी मोटकनी भैंसिया। नट्टे सुपर काम हमसे लिए थी, हमारे एकदम से जीव जरी गई मोटकी धोसड़वा से। यह मना हमार कहा था, मोटकी कोरिया से आए कि हम तोहरे ओरियन होई जाई। हे छोटकी, मन थोरे ना कर, अलगे होइगन तो ये से का? हमरे दुनो जने देवरान जेठान तो हुई, केतना ते हमें मानत मोहात रहे, जब हमरे एक कमरा है ना, तो का अब हम तोका नाई मानब मोहाब? हम खूब झूरे के दाल बनाए हैं, कोहड़ा के सब्जी बनाए हैं, ले आई तो दई देत है और सन्ने से खाई लिए और खाए किनारे हो जाए। बताए ना मोटकी से, नहीं मोटकी देखी और सुने तो जरी मरी, सुलग जाई मोटकी। जब मोटका जान पाई तब ना जीजी, सामने दाना दई दे, हम खाए के बगले हो जाई चुप्पे से। अभी मोटका ही नहीं घरा, कहूँ गए ही नहीं, बिहार वाले गल छटे गए ही नहीं, घर दुआरिया देवे या टोला से टोला तक। तली भर हम खाए के किनारे हो जाब जीजी, और तोहर कटोरो लाग माज धोए के दई दिए। लाओ दे दे हमें दलिया तरकारी, जाई खाई ली, बड़ी तेज से भूख लागा है। ठीक बा छोटका, दई तो दियई था, लेकिन हमार नाव कब्बो भुलाने बिसराने लिहो ना कि हम तुमसे दियई था लियई था, समझियो? नाई तो मोटकी देख के सुलुग जाए, सुलुग जर के मरी जाए। हाँ जीजी, नाई अब जाओ ले आओ तू। अच्छा तू यहीं रुको, हम जाई था लेके आई था तुरंते। देख छोटकी, खाना देख के तोरो मुँह में पानी आ जाई। ले, ले जा, खा ले पेट भर के, ले जा। जाई था जीजी, पट से खाए के चट से तोहर कचौरा माज के दे दिया बे। हाँ, हाँ, छोटकी, जा। नम, नम, नम। माने के परी, मझिलकी जीजी खाते में जादू है, जादू। उनके खाना कौनो तर्जे नाई बा। इतना बढ़िया खाना मन बनाई दिए थे ना। का रे छोटकी, अबिन ते खाते हैं? हाँ जीजी, अबिन खाते हैं। काहे इतना छोटकी हकलात ही? जैसे लगत है एकर कौनो चोरी पकड़ के हका, जौन इतना जोर से हकलाए लागे। का रे छोटकी, ये इतना गाढ़ गाढ़ दाल कहाँ से आई गे? कोहड़ा के तरकारी, हम तो कोहड़ा के तरकारी नाई बनाए रहन। तब तू कहाँ से खाती बाटू तरकरिया, कोहड़वा के गाढ़ गाढ़ दाल? है जीजी है, दलिया जौन है ना, गैस सब सुखवाए दिए रहन, सुखवाए। बहुत पातर रहा दलिया, तो सुखाई के गैस सब। और रहल बात कोहड़वा के सब्जिया के, तो फ्रिज में जौन धरे रहे कोहड़वा, वो छौंक दिया रहे ना, वो बनाए खाई था। अच्छा, इतना फुर्त तू कहिए से होई गई, जौन तू सब्जी छौंक के दाल सुखवाए खाती बनाई के? इतना फुर्त तो तू रहियो नहीं कब्बो, आज कैसे इतना फुर्त होई गई हो? का जीजी, तोहर कहे के मतलब का बा कि हम कौनो काम काज करबे नहीं करीला? अरे तू भीतरा हमें बैठे नहीं देलू ना, नहीं तो हम पलक झपक के घरे कुल जौन तू बनावे लू उतना देर में हम तनी घंटा बनाए के बाहर कई देत। आहा, बड़ी करतूतदार ही तू। रही तो मझिलकी संगरिया साल भर तक। रोज तो अटीदारी पटीदारी होत रहा, आज तू बनाओ, आज तू बनाओ, रोज तो कच्चा ही होत रहा घरा में। वही पटीदारी के नाते तो तोहर तीन जनी वाला गौवा कई दिहन, मझिलकी बाट के किनारे कई दिनों को भगाई दिहन अपने लग से। अब देखो दीदी, दूसरे के बेजा हमरे मुड़े पे ना धरो। ई काहे नहीं कहलू कि तोहार मने नहीं रहलो उनके संगरी रहे के, एकदम तू रही नहीं चाहत रहियो? बात के तू अलगे किहू, हमार मना तो रहबे किहा मझिलकी जिज्जी के संगरी रहे के, लेकिन तू ही नहीं रहे दिहू। रोज झगड़ा लड़ाई तू करत रही, हम नाई। जब देखो तब तू मझिलकी को ही पक्ष लेत रहत हियो। मानो हाँ खात हियो हमार, गावत हियो ओकर। ज्यादा कुछ बने लागा तोहरे दुनो जने के, हाँ? जैसे ओका बाँट के किनारे कइ दिहन, वैसे तू बाँट के किनारे कइ दे, तब पता लागे तू हाँ वही लागे। हमरे भतारे कमाई खाओ नीक नीक, अउर गुण गाओ ओकर पतरकी जुल्फैया के भतार काटी के। हमरे भतारे कमाई तू नहीं खात हियो, जितना कमात हमार भतार, उतना कुल थपकिया धइ दे तू मुड़िया मुड़िया। महे महे झाला झुमकी कुल खूब तो लटकाई चले थी हार कंगन बनवाई के। हम का करी था? अब पानी सर से ऊपर होइए, ऊपर होइए सर से। अब बलाव करी अपने मर्दे के, अब तोरे भतारे के। बाँट के तहूँ के एक किनारे करी, ई एकलन का हम नहीं बर्दाश्त कर पाई। और देखो दादा, बढ़िया उर्दक दूनी खवाई था, बढ़िया बढ़िया नीक नीक। ओकरे बाद ऊपर से इल्जाम लगावत ही हमरे ऊपर। बड़ा इनके भतार कमाए वाला हइया है, चवन्नी तो आटत हइया नहीं है। हम्मे झाला झमकी अपने भतारे कमाई पहिरवावत यटनिया ना। हमसे जरा थे सुलगत ही ना, हमार मर्द पहिरावत है तो आग लग जात है, जर के मरी जात है, राख हो जात है। आजे फोन करके बोलवाए, अब आए के अपने मेहर करतूत देखा, जौन हमरे सहारे छोड़ के चला गया है तोहार मर्द। जाए पहले कंडा उठा लाए, नहीं भीज जाए, पानी आवत है, तब आई वहाँ से तू उही लागे तुमसे निपटी हम। जब देखा तब कहेन बाँट के किनारे कइ देब, बाँट के किनारे कइ देब, लेकिन बँटतिन हइये नाहीं। जब देखा तब हमें धमकियावत रहथिन, जान परे इनसे हम डराइत हैं। हम तो चाहित है हमें बाँट के किनारे कइ दो, मझिलकी जिज्जी के ओर हम होई जाई, वनही में रहब हम।